ओका देखात ओखात ना बा का हो? ओका ना देखात है का? हमका देखात है, तब हम सीधे जाते हैं लड़े, तू हम ना लड़े हैं। लड़े तू, ठीक है ना, ज्यादा ना बोला। अरे, तू नया देखाता ना, मैं मार मार के फोड़ डाई, तोका बता देता ही। तो गर्मी ज्यादा है का तो? हमरे गर्मी ना है, तोहरे गर्मी ज्यादा है का? हमरे सही बा गर्मी। रुका तो भाई, तोका हम ठंडवा दी। 1 मिनट रुका, जाए जिन का तो बता देता ही। तू हियाँ आइ के बैठी बाटू, तोका हम कहाँ कहाँ ना हेरे, किचन में हेरे, सरिया के लगे जाए के हेरे, अब आइ के हियाँ बैठी बाटू। ई बतावा, चाय साय बने कि ना बने? तू हमका एक बात बतावा। का? तू कतौ हमका घुमावे लियाइ गए बाटे? नाहीं। अच्छा, तू कतौ हमका कपड़ा खरीदे लियाइ गया कबो? नाहीं। कोनो होटल में खाना खियावे लियाइ गए बाटे? अरे हम कहत ही का जरूरत यह ई सब आज तोहका पूछै के? तू दूसरे मेहरारू लेके घूमत रहत है और अब हम पूछत ही तो कहत बाटे का जरूरत बा तोहका? कहाँ हम लइके के मेहरारू घूमत है? फालतू बोलू ना, बता देत ही। फालतू झूठ जिन बोला, ठीक बा? का बा? का ना बाबा, ढकेलुआ के मेहरारू लेके घूमत रहा ना, ओकर शॉपिंग कराया है। ओ पगला, ये है कौन सार खबर फैलावत है, हैं? कोनो सार ना फैलाई, ठीक बा? हम सपन देखे हैं। ए माई नहीं की, यहाँ एकदम तुहूँ बउरहिन, हमका लाग बउरही की बिटिया बउरहिन यहाँ तू एकदम। देखा तू उल्टा सीधा बोला जिन, मनई जौन काम करत रहत है, हाँ। उ सपने में देखात है। हमार ध्यान तोरे ऊपर लाग रहा थी, बिना हमका सपने में देखा नहीं। अरे, अब तू बताबू सपने में, हमहू सपन देखे है, जानती है का देखे है? का? हम यहाँ देखे है, जाओ ना, तू हमरे पैंट के जेबी से 20,000 रुपया निकालत रहू। अब बतावा, निकाले बाटू? नहीं। तब फिर कैसे कहती है, जो आदमी सोचत हुए देखात है, हैं? का सोच गलत बा? तोहरो सोच गलती है, अपनो सोच बदला, समझू ना? तू अच्छा बता, तू ओकर ढकेलू के मेहरारू देखत है कि ना खिड़की की? अरे खिड़की के सामने जब ओकर खिड़की है, केका देखा? तो कोनो जरूरी बा खिड़की के देखा? खिड़की ना बंद कर सकते? खिड़की का बंद करब, ओमे पल्ला ही ना आइबा। तो लगवा ला, ठीक बा, पर्दा लगाए रहे तो ओकर फाट डावत है पर्दा देखे बिना। अगर ज्यादा करके चाहो ना, जाए काम करा। ना करब कुछ, ठीक बा, ले हना ले दुआरो बहार ले, आज हम दुआरो ना बहारब, जाए चाय बनाए के लावा, मूड हमार बहुत खराब बा आज। जाते हम दुकानी पी ले, समझू कि ना? हाँ, जा पी ले, खाऊ ले हाथ दुकानी पे। जो भी आ गया है साला, पता नहीं कौने समय घड़ी में हमार बियाह होइ गया। का बा जीजा, कतो जाता का? साले नइका टोक देहा। टोके ना, हम ए टाइम मतलब तोके तो पूछे ना कि तोहार बियाह ना, हाँ। जौन आटे 25 अक्टूबर का 2019 में, उहे लगभग 4 बजे समय सिंदूरदान भा रहन है। ए, साले नइके, एक तो तोहार बहिन पगलेट है, और एक तो तू आई गया है पगलवावे हमका, तोहार पूरा खानदान में एकदम पागल है का बे? पागल ना, तुम तो क्या पता ना कौने घड़ी हो, हम बियाह हो गया हमार, हमके भुलाई गया, बता दी जना, याद रखे रहा ना। अरे हमार कहे के मतलब सुबेरे सुबेरे पता नहीं के कई मुँह देख के उठी थे कि जौन सब चीज हमार उल्टा ही होत साला। एक बात बता दीजिए, एक बात बता दीजिए तो का? का? जौन अपने कमरे में जौन सामने बड़ा वाला शीशा लगाया है ना, ओका हटाए दे फिर। का कहे के मतलब? का कहे के मतलब हम आपे मुँह देख के उठी थे? और का? हम और जौन आटे आज सवेरे तू हमका उठाए, अबे तक न चाय पिए ही, न खाना अबे खाए ही। साले नहीं के हमहिन के कौन नसीब होइ गया है, कहा बहन चाहे जवन करे। एक बात बता, गलती अपनो करे थे, सब ओढ़ाए देबे हमरे बहन के ऊपर। अच्छा, मतलब हम गलती करी थे। तो? अच्छा, ये बताबे तो कब जाबे ही, पहले ही बताओ बस। ओ ना जीजा, जब जोने दिन तोहार धान लागे के रहे, हाँ। वही दिन जा दीदी के लिया के अपने भाई। मारब खपड़ैया फूट जाए, बताए देत ही। केथा खपड़ाई फोड़बे, बताओ तो। मतलब हमरे हियाँ धान लागे तो अपने बहन के लिए निकल ले जाए। हाँ, तो हमरे हियाँ लगावे के रहे ना। तो तोहरे धान एक ठेका ले हैं का होए? अरे यार, जब पहले बियाह ना भरन लगावत रही ही। हाँ, तो अब बियाह होइ गया है, अब मालिक हम ही, समझे कि नहीं? मालिकाना ज्यादा जनमउबे ना तो कंटापे कंटाप गिरे। साले मूड खराब कइ देबे, कतौ जाए लागा, कहाँ जाता है? पता ना कौन मूड हम खराब कइ दी, मूडे सवेरे समाज तू खराब के है। ओका देखात ओखात ना बा का हो? ओका ना देखात है का? हमका देखाता है, तब हम सीधे जाते ही लड़े तू, हम ना लड़े हैं। लड़े तू, ठीक है ना, ज्यादा ना बोला। अरे, तू नया देखाता ना भाई, मार मार के फोड़ डाई, तोका बता देता ही। तो गर्मी ज्यादा है का तो? हमरे गर्मी ना है, तोहरे गर्मी ज्यादा है का? हमरे सही बा गर्मी। रुका तो भाई, तोका हम ठंडवा देते, 1 मिनट रुका, जाए जिन का तो बता देते ही। ई का होता है? अरे यार, का गर्मी उतारते है और का होता है? का करे मारता है हमका? हम तो कहे गा हाथ ताव में लहिया आके मारपीट कर दिया। एक हाथ मारे है लहिया। अरे रुक, रुक, ए, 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 गरम। ये आए पागल। अरे साला हमार सार आया यार। क्या है तो आए? हमार जीजा है। अरे काहे भिड़ गए तू? हैं? अरे भिड़ काहे भिड़ गए? अरे यार, जात रहे से लड़ गए ने यार, वो तउआ गए मारे लागे ना हमका। कौन तउआ ने, हाँ? नाही, हमका लगता है करेक है का थोड़ा। करेक थोड़ा ना, बहुत ज्यादा करेक है, न हो, इनका बहिनी, इनका पूरा खानदान ही करेक है। हमसे बड़ा करेक तो ये बात है। हाँ, हाथी शरीर लेके लड़ गया, एक साइड में देखा था, टेढ़ हो गया भाई। अरे का यार, तू देख ताक के चलक चाही। अरे हम ऐसे आवत रहे, चढ़त रहे, मारी धड़ाक से। अरे तू लड़ा झूठ बोलता है, मैं फिर मार दे तो बता देता हूँ। का बाबू, मारबो? अरे मारबो? कुछ ना है। पहले गलती मान, गोड़ धर। गोड़ धर लेते तो जीजा है। साले। इन्हों कह दे हमारा धरे अब। ओ, हमार जीजा का गोड़ धरिए? ससुर के नाती, हाँ? अच्छा, इनका समझा दे ढंग से रहिए जाए जी, आप बता देते हैं। लग जा पानी पिया पहले, भाग, भाग जल्दी। चला हो। चला जीजा जा, हम लोग कमों को जाएंगे। बैठा, जाते पानी लावे। जल्दी लावा। मुंह खोला। ओए! मुंह खोला, पानी पिया के चिल्ला ना। अरे बचावा, बचावा ना यार, तू मुंह ना खोल दे। का आवाज करता, का आवाज करता है? कौन ना, तू तो क्या पानी पिया का, पानी ना पिया था, का करी, मुंह खोला हो। अरे यार, गिलासा उलासा ना आइ बा। घर सब कुछ है, तू सिर्फ अकेल पानी पिया, क्या हुआ? तो डायरेक्ट मुंह में बोतल के डाल देंगे यार। यार, एकदम पगला ही रहा यार तू यार भाई, का बताई, गिराए काड़े लागा, बहुत ज्यादा मनई बता देते हैं। हट! गंधा ही जा। जात है। का, ये तो काम कहा करे तो जो न करे देवा करे, ना इतना कावा करे, हमका काम करे, बता देते हैं। हाँ, कामो करी ऊपर से बिगड़ देते हैं। जौन बात करबे? नाही, जात है। कहाँ जाबे? अरे काम ना करो ना तो भाई फिर बिगड़ देबे, कोनो काम करत तो। उधर बैठक करी। ई काम ना कर पाइत ना हम। क्या काम कर तू? भाई! कहो, बैठा। कहा तो एक तो आज सार रहन है, जौन अंग्रेजी में टाप कह रहन, ये तो ना होए? यह है यार। बुला के सवाल पूछी ना ऐसे। कहाँ गए बे? कबे सारे? ले आओ। का बा, बोतलवा तो रखे दे होता, चिल्लाए लागे। गए जो हमारे बिना कहा एको काम होत ना है, और जब देखा डांटत रहत है। कौन सा हो? बैठा। कहाँ बैठी? रुका। का रहा एकदम बेड़ा यार। बतावा। तोसे में की सवाल पूछत है? पूछा यार, चाहे जौन सवाल तो का चुटकी में जवाब दे। I don't know, एकर हिंदी में का होए? मुझे नहीं पता। नहीं पता? का पढ़ाई करा तू? तू हमरे बूढ़ा बुढ़ऊ के रुपया हुआ नाश करत किया, हाँ? साले नहीं के। कैसे अंग्रेजी में का होई के फिर? नकल शकल करे होए साला यार। अरे यार, हमका लागत तू दू जने गवा रहा। कौन, कौन, कौन गवा रही मैं? और का, दोनों जने, अरे मतलब जो ने पूछन ओकर मतलब ये बा कि हमका ना पता। फिर कहा, कहा ना पता? का पता है तो? अरे यार, हमका पता है, हमका लागत तोका दू जने ना पता। हम कहा था, हमका जिन समझावा, हम निकल जाते। बस। अच्छा, दूसरा सवाल पूछ ली, ज्ञान बता। अरे बस कर का यार जीजा, तू सवाल लाइक का जनी का चला है। अरे, एके देखवारी करावे के रहन, हम सोचे रहे इंग्लिश में टॉप है। अरे, एकरे देखवारी करउबो जिन का, ना पछताबे सारी जिंदगी, जान लिया। वो तो देख लेना भाई, एक घंटा में। अच्छा, ये बतावा। हाँ। घर सब बढ़िया है? हाँ, सब एकदम चकाचक। तो कैसे ही यार, एक बाइक ही फाट पड़ा? हम गए यहीं आ रहे हैं ना बजरिया में। अच्छा, अच्छा। बाबूगंज। हम कहे चले ऐसे घूम ली, हाल चाल ले चली। नहीं, ठीक करे, पनिया रुको हम ले गए। हाँ, ठीक है, लावा पी ली। रसगुल्लो लेते हो तो बना। अरे यार, हरदम रसगुल्ला ही ना धरा रहत, बिस्कुट हो पीबे न करबे। अरे, हम कह गए रस्ते में हमेशा बनत रहत।